बताई बहिनी, सबेरे से बैठी यही महुआ बिनई, और ऐसे ही दुपहरिया भर पुटुर पुटुर चुअत रहे। बतावा, चुअत रहे, ऐसे हम कबले बैठी रहब यहाँ? एस महुआ चुअब नाई ठीक होत बहिनी। सबेरन चुई जाई, भोर हारी सब बिन बान के धई लेई हम आपन। लेकिन हमरे पेड़े के महुआ दुपहरिया चुआ था। बतावा ला, अब दुपहरिया हम रखाई। अब लालचौ लागत है कि अगर महुआ के छोड़ के चली जाई, अब पाछे से केउ आइ के बीन लइ जाई। का बताई बहिनी, इही के मारे हम आपन दुपहरिया तिपहरिया बैठी रहित महुआ बीनत। यह एतना टोकरी में बीन बटोर के धरे अही, अब धीरे धीरे चुअत बाटे, सोचत अही इकट्ठे ही चुई जाए, तब फिर बटोरी। ट्रिंग, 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 ट्रिंग। ला बहिनी, फोनौ आवे लाग। देखी ते, कौनो नवा नंबर लागत बाटे। देखी के फोन किहे बाटे। हेलो, हेलो बिट्टी, हम बोलते तोहर भौजी। हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिट्टी। और बतावा, हाल चाल ठीक बा? हाँ भौजी, हाल चाल ठीक बाटे। इहे आए रहे महुआ के बगिया में, महुआ बिनई। उहे बगिया में बैठी यही रखावत, का करी भौजी। और हाल चाल ठीक बाटे, माई कैसे बा? हाल चाल सब ठीके बा बिट्टी, लेकिन माई नाई ठीक हइन तोहार। अरे, का होइ गया अचानक से माई के? अरे बिट्टी, हम गए रहे खेते के गोहूँ काटे, और तब से हमें फोन आए घरे से कि माई बेहोश होइ गई हइन। अरे जल्दी जल्दी उहीं खेते में हंसिया हंसिया छोड़ छाड़ के भगे हम, सुनते ही मान दौड़त की आए घरे। आ जिला अस्पताल में भर्ती कराए है बिट्टी। आ सोचत ही कि कैसे करी, का करी, हमहू अकेल परत ही। आ दू दू ठी लड़िका आहन घरे छुटाए हन। आ ओधन ही आपन गोरू भैंसी करत हन। और जौन मन में आवत बनवत हन, खात हन, का करत हन, भगवान ही जाने। बिट्टी हो, हम यही कहत रहे कि अगर तू चली अउतू दुइ चार दिन बिदे, तो बहुत ठीक है बिट्टी। हाँ, हाँ भौजी, हम आवत ही, तू टेंशन जिन ला, बिल्कुल टेंशन जिन लहो। खाली माई ठिकाई जाई बस। आउब हम तो हियाँ अम्मा के लगे रहब, त तू चली जाऊ घरे, अपन लड़िका बच्चा देखू, अपन खाना पीना देखू, काम धाम देखू। हाँ बिट्टी, यही के मारे तोहसे कहत रहे कि के जान तू समझबू। अच्छा बिट्टी, चला जल्दी से आवा, हम फोन रखत ही, हाँ? जाए देखी डॉक्टर कौनो पर्चा उर्चा देहे हन, कहे कि जा दवाई लियावे के बाटे मेडिकल से। बिट्टी हुई जात ही मेडिकल। हाँ भौजी, ठीक है, ठीक है, तू जा। बतावा बहिनी, इतना काम हमरे खुदई परा बाटई। अबे गोहूँ काटे के बाटई, दमावे के बाटई, कुल भूसा भूसी धरे के बा घरे में। ओकरे बाद महुआ है 8-10 पेड़। का करी बहिनी, कैसे करी, हमरे तो कुछ समझ में नाई आवत, हमार दिमाग ही नाई काम करत बा जैसे। अब का करी, महतारी वाली बात है, जाए के परबई करे, ना जाए तबो नाई बनत ना। अब यही सोचत ही कि 3 दिन में हमरे महुआ के का होए। अरे बड़की जिज्जी, हियाँ का बैठी हू? अरे दखिनहिया, का बताई अब हम। अरे जिज्जी बतावा, का भवा, का बात है? बड़ी परेशान लागत हू। अब का बताई दखिनहिया तोसी, का बताई अब हम। हमार अम्मा बीमार है, औ बस वहीं जाए के रहा, जाए त अपने अम्मा के देखिए। अब वही सोचत ही बिरोग भवा बाटे कि कैसे करब हम, कैसे जाए अपने नैहरे। देखत हमार इतना महुआ चुअत बाटे, 8-8, 10-10 ठिनी पेड़ हन। अब यही सोचत ही के बीने हमार, हम चली जाब हमरे गैर हाजिरी में त मरही कुल हमरे पाछे लूट लेही हमार महुआ कुल। अरे जिज्जी, तू काहे टेंशन लेत बाटू? हम बाटी ना। अरे हम बीन देब तोहार महुआ, हम बीन देब। और बीन बीन कुल गोलिया गोलिया धरे रहब। और जब तू आऊ त तू आपन तोहार जौन मन करे आपन एक आध झउआ हमहू के दे दुहू। अब तू आराम से जा नैहरे, बेफिकर होई, कौनो टेंशन नाई बा। अरे दखिनहा, मोटकी जिज्जी का बात करत हन? देखा, इहो भतार काटी का जनी कहाँ से पहुँच गई। अब का होए, इहो आई के हिस्सा बटावे। सोचे रहे कितना अच्छा मौका बाटे, आ जिज्जी के बहलाई फुसलाई के हम अकेले महुआ बीनब, पैसा कमाब। लेकिन ई भतार काटी जुल्फैया का जनी कहाँ से पहुँच गई। ऐस ना होई मोटकी हम हंडा फोड़ दे, हिस्सा बटावे पड़ जाए तब तो। अरे दखिनहा जिज्जी, का सोच में पड़ गऊ तू? अरे, अरे, ललका जिज्जी, कुछ नाई, कौनो ऐसन बात नाई बाटे, तू परेशान जिन होआ। बड़की जिज्जी के अम्मा बीमार हइन, त उहे जइहीं हॉस्पिटले अम्मा के अपने देखई। हम का कहिन कि हम चली जाब त तू आऊ यहीं रहू, हमार महुआ हुआ बिन के गोलिया एक धरे रहू, और हम गोलिया एक धरे रहब, उनकर जौन मन करे आपन एक आध झउआ, एक आध पलरी हमें दई देही। बतावा ला, 8-10 ठिनी पेड़ है बड़की जिज्जी के, एतना पेड़ के महुआ तू अकेले कैसे बिन लेबू? अरे, काहे न बिन लेब? बतावा ला, मनई हियाँ महुआ बिनै लागत, सबेरे संझा होइ जात, पता ही नाहीं चलत दिने के टाइम के। और तू कहत हू कि कइ लेब अकेले? अरे, त एतना बड़ा परिवार केथा बिना बाटे, एतने कुल बिना है ना। कलुआ है, कलुआ के पापा आए हैं, ओकर दादी आए हैं, ओकर बुआ आए हैं, सबके बोलाइ लेब। का करही घर में बैठे बैठे? अपन आए के कम से कम महुआ बिनइहीं। हमहू बिनाउब, तू टेंशन जिन ला, हमहू बिनवाइ लेब। नाही, हम बाटी ना, तू काहे टेंशन लेत हू? ई हाल देखा, हियाँ हमार महतारी बीमार बाटे, हम दुखे में विपत्ति में पड़ी यही, एधन आपसई में हमारा ई पेड़, हमारा ई ऊ, अब हमहिन से नाई पूछत हैं, सभी अपने में फैसला कइले हैं बहिनी, हमहिन के रोके के परे इन्हन के। अच्छा, अच्छा, एक मिनट, एक मिनट, तू दुनो जनी पहिले शांत रहत जा। एक काम करा, तू दुनो जनी मिल के बिनत जाऊ महुआ। हमरे 10 पेड़ है, पाँच पेड़ के तू बिनू, पाँच पेड़ के तू। आ दुनो जनी आपन बिन बिन धरे रहू गोलियाए गोलियाए। आ जब हम आउब, ओकरे बाद बंटवारा करब। का करब, जहाँ कुछ नहीं वहाँ आधे सही, कम से कम आधो मिले तब हमें परवड़ जाए। हाँ जिज्जी, ठीक है, ठीक है, तू जा, तू जा, आराम से जा, और टेंशन जिन लू हियाँ के, हियाँ हम सब बाटी, देख लेब। चला, गई मोटकी। अरे दखिना, चला, चला, अब हाली हाली बिना जाए महुआ, माला माल होए के टाइम आवत बा। ऊ कैसे? अब बड़की जिज्जी गईन, अब अइहीं 3-4 दिन के बाद आई, तो काहे न एक काम किहा जाए। बड़की जिज्जी अइहीं फोन करबे करही, आ हम सभे महुआ बिन बिन बेची। ओकरे बाद जौने दिन फोन करही, वह दिन बिन के धई उठे और कहि देवा होए कि महुआ कुछ केहू चोराए लइ गवा। कुछ न कुछ जुगाड़ लगवहिन पड़े। हाँ जिज्जी, सही कहत हू। अरे ललका, अरे ललका, इतना महुआ बिनान है, इतना महुआ बिनान है कि का बताई। आ तू बहुत अच्छा उपाय लगाऊ है कि जवन महुआ बेच उठत बा। अरे इतना पैसा देख के तो हमार अँखिए चौन्हियाइ गवा। अरे तू टेंशन काहे लेत हू? मोटका के आवे से पहिले हम सभे माला माल होइ जाब, माला माल। सही कहत हू। देखा कहिया आवत हिन जिज्जी, फोनो नाई कहिन। आज तो 3 रोज होइ गवा, आज उ कहे रहिन आवे के। अरे दखिनहिया, फोन बाजत, उठाओ। अरे बड़की जिज्जिन फोनवा ये है, उठाओ उठाओ, देखी तो का कहत हिन। हेलो, हाँ जिज्जी। अरे दखिनहा, और का हाल चाल बा? हाल चाल सब ठीक बा जिज्जी, और बतावा तोहार माई ठीक बाटिन? अरे दखिनहिया, उहे कहे बिना हम तोका फोन किहे। हमरे माई के अचानक से तबीयत ज्यादा खराब होइ गवा बा, आ डॉक्टर कहे बाटे कि 2-4 रोज और रुके के पड़े। बहिन, तोहे सभे के 2-4 रोज और कष्ट करे के पड़े। अब हम का बताई? अरे जिज्जी, तू टेंशन जिन ला, तू हियाँ के टेंशन बिल्कुल जिन ला, हम सभे बाटी ना, संभार लेब हम सभे यहाँ। तू खाली बेफिकर होई के रहा, अपने माई के ध्यान दे। तो बहिनी, तोरी सभी के नाई पड़ोसी मिल जाए तो फिर केथक टेंशन ही न रहाई। अच्छा जिज्जी, ठीक है, चला रखत ही। हाँ हाँ, ठीक है, रखा रखा। हे ललका जिज्जी, अब हम तोसी का बताई, एक ठे खुशखबरी बा। खुशखबरी? कैसन खुशखबरी, बताओ? अरे जिज्जी, अबे 2-4 रोज और रुकिहीं। सही कहत है? हाँ जिज्जी, हम सही कहत ही। कहिन उनके माई के तबीयत ज्यादा खराब होइ गई बाटे, डॉक्टर कहे 2-4 रोज और रुके बिदा, हॉस्पिटल में एडमिट करही। हे भगवान, मोटका जिज्जी के महतारी ठीक ही न होई भगवान, वहीं परी रहे जब तक अपन से एक महुआ के समय नाई जात बा। 2-4 दिना में तो महुआ के सीजन में ओराई जाए और हम सबे खूब माला माल होइ जाबे। अरे जिज्जी, जौन महुआ कुल बेच के धरा बाटे, ओका कैसे लगाई जाए, केका दिहा जाए? अरे तै टेंशन जिन ले, एक ही व्यापारी बुलाए ही हम बाजार से। उ व्यापारी आए और लेके जाए, और जवन पैसा दे आपन दुनों मिली आधा आधा बांट ले। हे जिज्जी, जब कुल बेचिन देबू त काव बचे हमरे सभे के लगा? अब बड़की जिज्जी अइहीं तो उनका काव दिहा जाए? अरे तै टेंशन काहे लेत है? अबे बड़की जिज्जी 2-3 रोज में अइहीं, आ कहे हैं जब आवे के होए फोन करही, तो जौने दिन फोन करही वह दिन आपन पूरा दिना के बिन के धई उठा होए। और जिज्जी कही ना कि इतना कम महुआ कैसे? अरे तो हूँ केउ जुगाड़ है ना, कह देवा होई, कह देवा होई, यहीं छते पे घाम में फैलाए रहे, का जनी कवन चोराए लई गवा महुआ। अरे जिज्जी, बहुत बुरा फंस जात जाब हम सबे। नाही पागल हो, काहे फंसबू? चटकीली के चलते 2-4 मेहरारून के गवाही दे बिना फुसलाई लेब, केहू कुछ कहीं न पाए। चला जिज्जी, ठीक है, चला एक व्यापारी के बुलाए रहे, 11 बजे कहे रहा कि उही महुआ खेते में आवे के। हम कहे कि चला ठीक है, उही महुआ के पेड़ के आया, तो उही हम कुल बटोर बटोर धरे रहा, अपन लइके जाया। आ जानत हू घरे दुआरे अगर लइ आउब त मनई जान जइहीं त दागियो देइहीं, ओकरे बाद आँखो होइ जाए कि बतावा ला, ये सब ही इतना इतना महुआ बेचत हइन। हाँ जिज्जी, सही कहत हू, चला उही गत्ते में चोरी चोरी बेच दिया जाई। ए भैया, इतना बेर के जिन आवा करा, इतना बेर के अउबा तो फिर हम कैसे महुआ बचाए के रखब? तू सबेरवा ही चला आवा करा। का करी बहिन जी, सब जगह घूमत घूमत टाइम होइन जात है। चला ठीक है, लेकिन भियान से ना कोशिश किहा कि जल्दी ही आई। ठीक है, तो हम 10-11 बजे ले आई जाब भियान से। हाँ चले, 11 बजे अउबा तबो चले, कौनो दिक्कत नाई बाटे। ठीक है, ठीक है, तब हम भियान से 11 बजे यहाँ पहुँच जावा करब। एधन के बिना बताएन हम चली आए, हम जानत रहे कि एधन महुआ ही बिनत होइहीं, लेकिन बाटिन कहाँ एधन? ई केधन के का भेजे हन? ई कुल के है हमरे पेड़ के तरे? हमें लागत ओधन धरे बिना गई होइहीं, बिन लेहे होई, आ एधन मनइयन आए के घुसुरी गएन, बिनई लागेन। आई देखी त एक पेड़ के, अरे हमरी मैया, ई का होत बाटई? आई देखी त, बतावा ला, हमरई महुआ, और हमहिन से दगाबाजी। बतावा, ये सभी कैसे कइ रही अहिन, कैसे चोरी चोरी बेचत अहिन, और इतना पैसा लेहे अहिन, देखा हाथे में दुनू जनी। और इनके सभी के भरोसे हम अपन पेड़ पालू छोड़ के गई रहे। एधन भतार काटिन भरोसेमंद नाई अहिन। अच्छा ठीक है, हम अपन टमटमवा वही खड़ा केहे ही, और जात ही लेके आवत ही, तब एधन कुल लाद के लेके जाब। ठीक है भैया, ठीक है, जा लेके आवा। अरे हे रे हे, बड़की जिज्जी। बतावा बहिनी, तू सब जनी हमका भरोसा दिलाए रहू कि हमार महुआ बिन बिन तू सभी बटोर बटोर धरे रहबू। इहाँ तू सभी धंधा बिजनेस करे हू। हमरई महुआ बतावा, बेच बेच कैसे नोटन के गड्डी लेहे परी यहाँ गइन दुनू जनी। अरे तोहरे सभे के लाज शरम नाई लागत रच्चो, हाँ? तोहरे सभे के हाथ और गोड़ नाई कापा इसन काम करत की? जिज्जी गलती होइ गई, माफ कइ दा हमसे सबसे। हाँ माफ कइ दा जिज्जी, बहुत बड़ी गलती होइ गई, अब ऐसन ना होए। हे जिज्जी, हमरे बूढ़ा के जिन बताओ, नाई त हमार बुढ़िया हमें घरे से पहरे निकाल दे। काहे ना बताउब, काहे ना बताउब, तोहार सभी के बदनामी त करब हम, गाँव देश में करब। आखिर गाँव देश के मनई त जाने कौने किति के हत गऊ तू सब जनी। हे जिज्जी, तोहरे गोड़े गिरी, ऐसे ना करा। गाँव देश में हमार से के नाम बदनाम होइ जाए, हमार से कौनो इज्जत न रहि जाए। हाँ तो वही लाए हत गऊ तू सब जनी। बतावा, हमरे पेड़, हमरे महुआ और कैसे बेच बेच खड़ी हैं। जिज्जी, पैसा तू लैला, तू लैला कुल पैसा। पैसवा तो हम लेबे करब, हम ही लेब पैसवा। तू सब एको फूटी कौड़ी न देब तोहे सब जनी के। हाँ जिज्जी, तू पैसा लैला, लेकिन खाली गाँव में केहू बताओ जिन, नहीं बहुत बदनामी होए जिज्जी, बहुत बदनामी होए। ठीक है, हम पैसा तो लै लेत ही, लेकिन आज के बाद तू सब जनी हमरे पेड़े के तरे अगर देखाई गऊ तो हमसे बुरा केहू होए ना, बताई देत ही साफ बात। हाँ ठीक है जिज्जी, ठीक है, अब ऐसे ना होए, दोबारा गलती ना होए। हाँ जिज्जी, बिल्कुल गलती ना होए दोबारा।